चलते भैया खलियाने में, धान पीट जात बाटे। तो अब भैया पीटे शुरू भवा बाटे, जेमा से हम ना पीटत हई, हम तो वीडियो बनावत हई और घरे वाले पीटत हैं। बड़ी अम्मा बहारत रही हैं। जब सब थोड़ा पीट के निमकेन है, लाइट चली गई रही, तो घरे वाले कहिन कि एका पीछे कइ दा, काहे से कि फिर यहीं पीट गए, फिर यहीं आए। तो हम भैया इसे यंत्र का पता न का बोलत हैं, हमहू के ना पता, गाँव में रहे के बादो। फिर ई सिस्टम लइके, ई वाला यंत्र लइके, एका सारा राशन धान वाला एका पीछे कइ देत हई। अब फिर लाइट आ गई बा, त देखा फिर पीटे शुरू कइ दे हैं घरे वाले। अब ऐसे पीट गए, बाकी घरे वाले लाइन है थोड़ी देर ताई कहीं लंच वंच कैला, छोला बनाए रहीन है, छोला चाय फिर एक कैलीन हमरे साहब। अब लगभग लगभग प्रमोद निकारत हाँ, और तब तक पीछे वा मम्मी हमरे का हटारत यहाँ। अब सब होइ गया बाटे, लंच करे के बाद दादा हमरे ओसावत हाँ। तो अब ओसावे वाला सिस्टम भैया बहुत बढ़िया होइ गया बाटे। अब यही में लगाई के डायरेक्ट ऐसे ओसा लीन जात लाइट से, ना तो हाथे से पहले चलावे के पड़त रहा, बहुत ज़्यादा दिक्कत आवत रही है। बस लगभग लगभग काम खत्म बा हमरे सबके। अब चलते ही हम सब गजहरी गाजे, या देख हम सब चलते ही गजहरी गाजे। एका गजहर बोला जात है गाँव देहात में। अब आप सबके हियाँ का का बोलत हन, कमेंट में बताया अगर वीडियो देखत होया तो। एक ठिया पहले का लगाए चुका हाँ दादा हमरे, बाकी या देखा दूसर का गजहर लगावत हाँ। ऐसे ऊपर ऐसे पहाड़ यस एका बनाए देसन गोल गोल गुम्बद यस। बहुत जने छोट छोट बनावत, बहुत जने बड़ो बड़ा बनावत हन। तो लगभग यो हमरे सभे कंप्लीटे कइ देहे बाटी। अब सबसे ऊपर बनावे के बाटे हमरे सबका मुड्ढा। गाँव में का मुड्ढा मुड्ढा सब कहत हन, बाकी सबके अपने अपनी जगह आपन आपन अलग अलग एके कहा जात है। तो 8-10 आटा हमरे सब ऐसे पैरा ले लिहे बाटी। पैरा लेहे के बाद देखा सबसे ऊपर ऐसे कस के एका बान्हे के बा, और इतना कस के बान्हे के बा जौने ही खुले ना, क्योंकि सबसे ऊपर यह रहे। अगर ये खुली जाए, सांस रहे, तो एहमा जौन बा पानी आए, और पानी चला जाए तो अंदर पूरा गजहर बेकार होइए, जितना पैरा गांजा बाटे। एक दाईं का देखा इतना टाइट कइ देत हई ताकि खुले ना, बारिश उरिश होए, आंधी पानी आवे तो ढील ना होए। और इतना टाइट कइ दे रहे कि का यो हालत ना आए रहन। अब ई लगभग लगभग पूरा कंप्लीट कइ दे यही पीट के काम के अलावा बराबर कइ देही। अब एका जौन बा ऐसे बीचे में हाथ डाल के देखा एका झार देते ताकि चारों ओर फैल जाए सबसे ऊपर। एक हमरे पीछे गजहर देखा था ना एकदम ऊपर, जैसे चोटी यस बनावे के बा वैसन यहूँ बनावे के पड़े। एका वहूँ हमहिन बना के दे रहे, देखा यहूँ हमहिन बना के देते, लगभग लगभग बन गया बा। अब एका हमरे सब देबे अपने बड़के दादा का, ताकि एका सबसे ऊपर लगाए दें। और जब सबसे ऊपर लगाए दिहे, पानी अगर बरसबो करे तो ई ढनक जाए। देखा एका लगावे के सिस्टम सब लगाऊ ना पौते, सब ज़्यादातर बहुत जने लगावत हन तो एक तरफ कइ देत हन, लेकिन एक देखा दादा एक हमरे बढ़िया से ऊपर धइ देइ हैं। लगभग एका ज़्यादातर पुराने मनई करत हन भैया, गाँव देहात में नया मनई के तो बहुत कुछ पता ही ना है ना। तो मान ला हमरे सब थोड़ा बहुत जानित है, तो दादा हमरे एक अब देखा चारों तरफ ऐसे बनई हैं ताकि एमा पानी ना जाए। अब भी चारों तरफ एका छितराए दी हैं। अच्छा, हर जगह अलग अलग एक सिस्टम है, तो बतावत जाया कमेंट में आप सबके हियाँ ऊपर ढाँके कहीं काव किन जात है, हर जगह अलग अलग सिस्टम रहत है। तो चारों तरफ एक बार हमरे सब एका देखेन, चारों तरफ कई कंप्लीट बा, लगभग लगभग ढाँप गया बाटे। ऊपर से अगर मान ले पानी बरसबो करे तो ऐसे सरक जाए, हालांकि धीरे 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 ऐसे शीत पड़त पड़त ठंडी महीना अपने आप सही होइ जाए बैठ के चारों तरफ। तो लगभग लगभग ही गजहर कंप्लीट बाटे। अब हमरे सब चलब भैया घरे, लगभग धान वान पीट पाट के ओसाई के चलते ही घरे। अब चलिए मिलते हैं आप सबको अगले ब्लॉग वीडियो में। बहुत बहुत धन्यवाद।